ना जाबे हम, हम नानी के यहाँ ना जाबे, हम ना जाबे नानी के यहाँ। मम्मी, हमें नानी के यहाँ ना ले जा, हम ही रहबे, हमार कुल सखी सहेली यही, हम केकरे साथे खेलबे वा? हम ना जाब, कहूँ ना जाब, जाओ, हाँ। जा तू अकेले, हम ना जाबे, हाँ। या करियठी, ज्यादा गुस्सा देवइबो ना, त अब्बे ही लथियर लथियर मारब। अरे तहार बाप बैठा है कि तुहें बनाए बनाए हुरइहैं, तुहें लिलइहैं? बताओ पहिले। ज्यादा जो अब्बे रोना गाना चालू रही ना, त अब्बे ही छपकिया तूरब और छपकियौते लइके जाब तोहरे नानी के, समझू कि नाई? ना चुपाने रहो एक सट्टी से दूनो जनी, ना अब्बे बहुत बवाल कइ दियब, मरते लइके जाब। जब देखेलु तब मारेलु, मारेलु, मार लियो, ले मार लियो। आ तो मारे, मारे, मारे करे रहलु अभी ऐसा। हाँ, नहीं तो। ई मैं ही नीक लागल तो का करी? अरे करियठो, तो तू तो नाई नीक लगतिउ ना केहू के, या तुहे नीक लागला, आ तू केहू के नाई नीक लागेलू। चल, चल, तू नाई, बस और कुछ नाई जानी था। अब की जो रुआयु, त ये झोंटवा पकड़ के उखाड़ लियब। ये हमार बहिनी, ई त ललकवा हुआ है, काहे लड़कवन का सताए डालत ही, काहे तना धौकिया ही, काहे तना मारत गरियावत ही, आखिर कवन गुस्सा उतारत ही लड़कवन पर? तब से खड़ी होई के देखी था, चली ठंडा बताई था। ए ललकऊ, रुको, ए कहाँ जात ही ललकऊ? या हमार बहिनी, झुअरा झंडी लिहे कहाँ जात हिउ आखिर? ललका बहिनी, कहाँ जात हिउ तू? आ लड़कन का देखी त सताए डारत हिउ, रास्ता भर में सताए डारत हिउ। आखिर काहे तना रौना पिटना लाग बाय? कहाँ तू जात हिउ? बतइबो नाई करिउ कि कहाँ जाइत है। या हमारे जिज्जी, तू हमरे घर के खीसा नाई जान पइबो जिज्जी, हमरे घर के खीसा अपरंपार बा, भगवानो नाई समझ पइहैं, केउ नाई समझ पाई हमारी जिज्जी, केउ नाई समझ पाई। ऊ काहे दादा, काहे नाई केउ समझ पाई? फिर बतइबो तब तो केउ जान पाई, तब तो केउ समझी। जब बतइबे नाई करबो, लई लेबो झोरी झंडा, लड़कन का लई लेबो, चल देबो, कहाँ जात हिउ आखिर? नैहरे जाइत है जिज्जी, नैहरे जाइत है, जीव के कचाने जाइत है नैहरे, और कुछ नाई बात बा। ये नाते जाइत है हम, अनरे जाए कहत ना रही, लेकिन इनके जबरदस्ती लइके जाइत है, बहुत कचुआ इन कुल मिला, बहुत है। ऊ काहे हमार बहिनी नैहरे जात हिउ, आखिर काहे नाते जात हिउ? अभी तो नाई कहत रहो कि इतना जल्दी हमें कहूँ जाए आवे के बाय, अभी तो कलिया मिली रही हो हमसे, का बात बाज गए रतिया भरे में, काहे नैहरे भागत हिउ? हे जिज्जी, नैहरे भागे कत्ती मजबूर करत है घरा पर, मजबूर करत है हमारे जिज्जी, ना नैहरे नाई जातन, अपन शकल नाई देखौतन जिज्जी, लेकिन ई बुढ़वा बुढ़िया दहिजरक पुते पुतैनिया बहुत मजबूर कई दीन हम नैहरवा भागे कत्ती, यही नाते जिज्जी जाइत है, वही नाते। उन्हन के ऊपर इतना गुस्सा लागत, इतना गुस्सा लागत, मना कहता खून पी जाई, दलिद्दरवा दलिद्दरनिया ऊपर बहुत गुस्सा लागत है, बहुते गुस्सा लागत है जिज्जी। काहे गुस्सा आथु बहिनी, काहे ऐसन ऐसन भर्रा गारी दियथु अपने बुढ़िया बुढ़वा के? मने चार बात बर्दाश्त कइके ना अपने घरे दुआरे रह पावत हु, रोज रोज तोहर नैहर लाग रहत है, हैं? ये हमारी जीजी, जब तक बर्दाश्त करेन तब तक करेन, अब नाई बर्दाश्त करब जीजी। अकेल चुकेल रहेन तब बर्दाश्त करेन, बहुत करेन, बहुते करेन। अब ई दौरान आवत ही, अब ऐसे उड़ाए रहिहैं, उ तो उहुक सामने हम्मा उड़ाइहैं, ऐसे हम्मा हल्लुक बनाए दिहैं, उहुक सामने हमार कौनो इज्जत नाई रही जीजी, कौनो इज्जत नाई रही। आखिर रतिया भरे में बतिया काव बाज गए, हम तो ई नाई जान पाइत है, का बात बाज गए? अच्छा, ई बताओ हमारे जीजी, हम गलत नाई बोलित है, हम जौन बोलित है तौन सहिए बोलित बाटे। अगर हमरे जौनो दुई बिटिये ही, त का हमरे कौनो इज्जत नाई बाटे? मानो हमरे बेटवा नाई भया भई तक, त हम जानित है, उ तो भगवान जानत बा ना कि हमरे बेटवा काहे नाई हुआ था, त का हमार कहूँ इज्जतिया नाई करबो तोहरे सब? इतना हम बेइज्जत खोर हई, हमरे औलाद नाई बाटे, हम इतना बेइज्जत खोर हई हमारी जीजी। नाही हमार बहिनी, बिटिया बेटवा में कौनो फर्क नाई करे के चाही, तो गलत बात बा। जे भी कुछ सोचत है बहुत गलत करत हिन। हम तो ई चीज के खिलाफ हई, एकदम से, एकदम से खिलाफ हई हम। ई मेर के नाई सोच विचार रखे के चाही अंदर। तब हमारे जीजी हमेशा ही बिटियन पे हमरे उतारा दे दे, टिबोली मरिहैं, दोनों जने सुनइहैं कि अरे दिया भगवनवा समनवा उतार दी, अभी औलाद नाई बा, अभी निर्वंश, अभी वंशवा नाई जाग। जौन मेर के जीजी बात करेली ना कि काव कही, और रतिया के जीजी हमार गरहाई गए। नाई बोले चाहत रहेन जिज्जी, लेकिन बोले मजबूर कइ दिहिन दुनो मिला। यस बोले बोले ली ना कि ऐसे करेजवा फाट जाला जिज्जी, फाट जाला करेजवा। रतिया के दिल पे लाग गए रहा, तब बोले रहेन हम। अब बहिनी बोलते हमरे ऊपर दुनो मिला चढ़ बैठिन, यस मार मारिन कुल झोंटवा ओटवा मार उखार लीन, पिठिया पेटवा कुल यक कइ डारिन, मार मार के कुल लाल भई गा हमारी जिज्जी, यस मार मारिन ही हम्मे। हाय रे बाप, हाय रे मोरी मैया, अइसन तो काम इनके सबके नाई करे के चाही दादा। अपने पतोह बिटिया पे हाथ उठावत हैं, यतना नीच त हम आज तक देखबे नाई करे हन। तोहरे घर के लीला ना एकदम अपरंपार बा बाप, ई मेर तो नाई करे के चाही उनके सबके। ई का हमारे जीजी, कुछ नाई हुआ। हमरे घर में 4 दिन जो रह जाबो ना, तो के सुतारे ऐसे गटइया तरह एक अन्न नाई खिसकी हमारी जीजी। सुबेरे संझा करकस, सुबेरे संझा करकस। हम करकस से जीव कचाई गए, हम यही नाते भागी था जीजी, यही नाते भागी था। करकचवा हमें नाई दियक सधात जीजी, दुई कवर हमें कम दियो, पर हमें करकच नाई चाहिए, हमें करकच बिल्कुल नाई पसंद है। तब बहिनी, ई सलन ये पापो नाई कुछ कहा था, अतना महतारी बाप के मूड़ी पे चढ़ाए हैं। अरे तनी बोले डांटे के तो चाही कि मैं मेहरारू काहे ऐसन बोलत हो तोरे सब, काहे इतना पड़तारित करत हो? या जीजी, उ का दही जरा पुतवा जौन बिदेसवा बैठा, उ का बोली? उ मरघटवा कुछ नाई बोली, हरमियावा, हरामजादा। अरे कुल यक्कै पानी क होइ जीजी, यक्कै पानी क है। वही फोन लगाए के महतारी बाप से बतुआए ली है, उहे चुगली चपाटी होइ जाई। लेकिन ई नाई कही कि तनी हमरे मेहरारू के दइ दियो, उहू से सुन ली तनी, काव भय, काव नाई भय, कुछ नाई हमार जीजी। और ई लड़कन से बतुआए का फोन काट दी है, कहिया तू जाने तोहार काम जानी, हम्मे नाई कुछ सुने खाए। हम अपने महतारी बाप के बारे में एक लफ्ज नाई सुन सकी था गलत। यह कुल ऐसा बोल के दही जरा पुतवा फोनवा काट दिया था हरमियावा। हाय रे बाप रे बाप, कैसे ललका बहिनी तोहार जिंदगिया कटी, हम तो उहे सोच में पड़ गए दादा। सब हुआ था कि चलो महतारी बाप के सुनन त ला अपने मेहररुओ के सुन ली। हमार इतना उम्र समय बीत गए, लेकिन हमार मर्दा रहा, महतारी बाप के भी सुनत रहा और हमरहू सुनत रहा, तब फैसला कौनो बात के करत रहा, तब जिंदगी कटाबा, ऐसा नाई कटा है। अब बहिनी तोहार तो मर्दा तोहरे कब्जे में नाई है, तब का करबो? उहे सिर्फ बूढ़ी बूढ़ा कह के खवाए तो नाई दिया बुढ़िया बुढ़वा तोरे मर्दा का। हाँ हमारी जीजी, तू हमरे मुँह के बात छीन लियो जीजी। हमें लागत बाटे कि हमरे मर्दा के ना ये बुढ़िया बुढ़वा कई के कुछ खवाए दीनी। नाई तो हमारी जीजी, हमार शादी गवन आए रहा ना, हमें ऐसा फोन लगाए लगाए पूछे, बार बार 2-2 मिनटवा पूछे, फोन लगाए लगाए कि खाए पियो हियन तियन कुल के बारे में पूछे। अब तो दही जरा पुतवा ऐसा 2-2 4-4 महीना बीत जाता, फोनवा से बतिया नाई करत है। हमें लागत है हमारी जीजी अनरे कुल कई के खवाए दीनी, जरी गए दियक के, सुलुक गए दलिदरनी है, सुलुक गईन। अरे टुन्नन दही वो एकदम जौन मेर के है तौन भगवाने जानत है, वो आग लगावेली जिज्जी। हमार तो कौनो ओर से नाई जिंदगिया, एकदम खराबे होइगा हमार जिज्जी, खराबे होइगा। ई दुई बिटियो का पैदा होइ गई तो भगवान हमार पूरा संसारवे लूट के धइलीन। मर्द तो हाथ से निकल गए और घर परिवार वाले तो वही मेर के निकल गए। का करी जिज्जी, अट्टू करिया ही, अट्टू गरहर ही, वो तो हमेशा ताना बोली पाइला कि अरे एक मिली गरहर ही, एक मिली करिया ही, काहे एक मिली करिया ही, एक मिली तो गरहर ही, चलो ठीक बा, एक मिली काहे करिया निकल गई, इहो कुल के ताना बोली मारत है। अरे हमरे हाथ में बा, उ तो भगवान के हाथ में है ना हमारी जिज्जी कि काहे करिया ही, काहे गरहर ही। जैसे भगवान बनाए रहिए तैसे तो रहिए। अरे अनेरे राक्षस हुए राक्षस जिज्जी, मानव मनुष्य नाई हुए, अनेरे राक्षस हुए। ए बहिनी राक्षस हुए तो ठीक है, अनेरे पिचास हुए, दही जरक पूते पिचास। जाओ बहिनी नैहरवा, कम से कम 2-4 महीना 10 महीना सुस्ताई लिहू, तब आयु। परी ना जब ठंडिया में करेक परी काम बूत ना, तब मजा निकरी। जा बहिनी जाओ, जब तक इन्हन के चना न चबुआई लिहू दांते तरे, तब तक लौट के ना आयु। जाओ बहिनी जाओ, हम तो कहबे कि चली जाओ। और एक बात और सुनते सुनते जाओ, बिटियन उटियन का ना मारा वारा करो, समझियो कि नाई? अरे बिटिया लक्ष्मी का रूप हुआ, अपने अपने भाग्य किस्मत से आई ही, और केहू चढ़ाए बन्हन के ना मारा कूचा करो। देखा तू कैसे रोवथिन बेचारिन, ना रो हो, ना रो, जाओ जाओ नानी के यहाँ चली जाओ, घूम टहर के बहिनी चली आओ, ठीक बात है, जाओ। या बड़की अम्मा, अम्मा ना जाए मन करत नानी के यहाँ। सलनियो नाई सखी सहेली में, हमरे वो सखी सहेली नाई, तब वो अम्मा लेके जातिन मम्मी। अम्मा ना जाए बा, बड़की अम्मा, अम्मा ना जाए बा। या बहिनी लोग रो गाओ ना, जाओ चली जाओ अपने अम्मा के साथे, रहियो कुछ दिन, खेलियो टहरियो, अरे जाबो तो वहाँ सखी सहेली मिल जाइए, परेशान ना हो, समझो कि नाई, जाओ चली जाओ। अभी माहौल तनी खराब बा, तोहरे दादी की यहाँ ठीक होइ जाई तो तोहार अम्मा लौट आई है, ठीक है? तो अपने सखी सहेलन के साथे खेलियो, जाओ अभी जाओ लाला लोग जाओ। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।